आज का भवा, मोटका जिज्जी नाय देखानिन। चला, भले ना आई मोटकी। हे बहिनी, मोटकी आइ जात है त मारत है एकदम दिमाग खराब कइ दिया, दिमाग। जनते है बहिनी, खाली अपने वाली हाँकथिन, दूसरे के तो सुनतिन हइये ना। हम तो कही भले ना आवे मोटकी हमरे घरे। हे, आधा एक घंटा शांति से बैठी तो मोटकी आइ जात है त मार पक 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 हाँके रहत है, हाँके। जनते हो बहिनी, सत्तियर हइये हइन, कुछ करे धरे के रहबे नाय करत उनका, खाली यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, इहे वह करत हिन दिन भर। अहे बहिनी, सारा दिन, सारा दिन तुसे कहत है, वही पतैहा के बुराई, वही पतैहा के बुराई। हे भगवान, तोहरे सब जनी बताओ बहिनी, पतैहे बेचारी काव करे? दिन भर वही घरे में भिरान रहत है बेचारी। एक तो जरे जाए शहर में पली बढ़ी लड़की हुए उ, गाँव देश में कभो रही नाय बा, लेकिन बेचारी लाग रहत है, लाग रहत है वही घर के टहली में। अब मोटका हथियो जवन है, हरदम बेचारी के जीव का लाग रहत है, हरदम। ललकी, ए ललकी! अरे मोरी माई, लागत बा मोटकी आइ गई। अरे जा बहिनी, कहाँ नाय बा? शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। अरे ललकी, हम तो बड़े मौका से आइ गए। लागत बाटे तहूँ फुर्सत में बैठी है। हाँ मोटका जिज्जी, हाँ, फुर्सत में तो हई। चला बतलावा जाए फिर दोनों जनी 2-4 घंटा। हाँ, काहे ना बड़की जिज्जी, काहे ना? आवा, आवा, बैठा। राम जाने जिज्जी, तुहिन का हम होसानिन रहेन। फुरे रे ललकी, राम जाने बड़की जिज्जी, सोचत रहेन बड़की जिज्जी ना आवती है, बड़की जिज्जी आइ जात हिन त बड़ा नीक लागत है। ए, का करी ललका बहिनी, हमार पतैहा जवन बाटे भतार काटी। बहुत दुष्ट बा, बहुत दुष्ट बा, एकदम महा दुष्ट बा। अरे का भा बड़की जिज्जी? ए मारा ललका बहिनी, मारे बा भतार काटी, हमका एकदम कचुआए देहे बा, कचुआए। यक्को टहल जो कहा ढंग से करती हुए। अरे बड़की जिज्जी, सीख जाए धीरे धीरे बेचारी, काहे तू ओकरे जीव का लागी रहत हू? हे ललकी, ज्यादा बेचारी बेचारी ना कर, नहीं त हमार दिमाग खराब हुए अब। तुमका कौन पता? हम जानी थी ना, हम कि कौनी मेर के बाऊ। हे बड़ी बेचारी बेचारी करे। अब बड़की जिज्जी, तू तो झूठे गुस्साती है हमरे ऊपर, वैसे तो बतिये करती है। अबहीं 10 बात सुनाए के आवत है भतार काटो का। खूब झारे है, खूब। ए, रहे खोए रही है सोझे, नहीं जहाँ मन कहे तहाँ भाग रही है। अबहीं हमका जनती नाय, हमरे पाला परी नाय है। अच्छा छोड़ा, हटावा बड़की जिज्जी, तोहरे घर के बात आटे, तू जाना, तोहर पतोह जाने। ए, नहीं तो। अरे ए मोटका जिज्जी, अरे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, अरे ई दखिनाही कहाँ हाफती डाफती आवती बा दादा? अरे मोटका जिज्जी, अरे मोटका जिज्जी, अरे दखिनाही, का होइगा का? अरे कवन आफती आइ गए? अरे बड़की जिज्जी, गजब होइगा, गजब। गजब होइगा? कवन गजब होइगा रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, बड़ा गजब होइगा। अरे दखिनाहा, भतार काटा, अब बतौबो करबो कौन गजब होइगा? अरे दखिनाही, का होइगा, का होइगा रे? हमार जियरा तो धक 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 करत बा। अरे मोरी मैया, का होइगा? अरे ए बड़की जिज्जी, अब का हुआ ए रमवा? ए बड़की जिज्जी, बड़ा अनर्थ होइगा बा। अनर्थ होइगा? कवन अनर्थ होइगा रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी, हाँ, हाँ, अरे मोरी मैया, अब का होए? दखिनाहा भतार काटा, अब बतौबो करबो कि खाली कारण करबो? अरे हमार बड़की जिज्जी, तोहार पतैया फांसी लगा लीस। हाय, का कहत है दखिनाही? फांसी लगा लीस? आहि रे मोरी मैया, अब का हुए बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, जल्दी चला, जल्दी चला। अरे बड़की जिज्जी, जल्दी चला, जल्दी। चलू दखिनाही, चल, चल देखी तो। अरे बड़की जिज्जी, चला जल्दी, जल्दी। अरे बड़की जिज्जी, हम तो गए रहन तोहरे घरा तुमका बलावे, दादा। अरे दैया हो, अब गोहरावत गोहरावत गयन, तू बोलतीन ना रही। तो हम कहन लाव कमरवा में झांक के देखी कि जान कोठरिया में बैठी हुआ। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया, देखते भरे में तो हम दंग रहि गयन दंग। अरे बड़की जिज्जी, वही पंखा में लटकी बा वैसे, अखियाँ अखियाँ निकरी आए बा बल्लायस। आहि रे मोरी माई, यही के मारा कहत रहन बड़की जिज्जी तुहका, ना बोला करा ज्यादा पतैया का अपने, लेकिन तू नाई मानती रहियो। 24 घंटा बेचारी के जीव का लागी रहती रहियो। जाए दिया उ जमाना, जब पतोह सासु के इशारा पर नाचत रहिन ही। अब उ जमाना नाय न बड़की जिज्जी, एका जान लिहू तू। आज के जमाना के पतोह बुढ़ियन से आगे है, आगे। एका गांठ बांध लिहू बड़की जिज्जी। आपन जाए दिया बड़की जिज्जी कि बुढ़िया केतना बोलत रही, सुन लियत रही। आजकाल के जमाना के पतोह वतना ना सुनी पइहें, ना सही पइहें बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, हम का जानी कि एतना बड़ा अनरथ कइ डाए ई। हम तो खाली नीके समझावत रहेन, नीकेन की ताई बोलत रहेन। अच्छा चला बड़की जिज्जी, चला जल्दी। हाँ चला बड़की जिज्जी, चला जल्दी। आवा बड़की जिज्जी, आवा, जल्दी आवा। देखत यहाँ बड़की जिज्जी, देखत यहाँ। अरे मोरी मइया, देखत है दखिनाही। अरे राम हो, तू ई कवन गजब कइ दिहिउ? अरे बड़की जिज्जी, अखिया त निकरि आए बा गोट्टी असी तोहरे पतोहिया के। हे मोरी माई। अरे मोरी मइया, अरे दखिनहा बहिनी, अब कवन जवाबवा देबइ सबका? अरे बड़की जिज्जी, कवन जवाब देबू कवन? तब तउ नाय मानत रही हू, बहुत बोलत रही हू पतोहिया का अपने। 24 घंटा गरियौते रहू बेचारी का। अब भोगा, भोगा अब। हाँ बड़की जिज्जी, चला काटा अब जियल काटा। पीसा वही जेल में चक्की जाए के। हमहू तुहका बहुत समझावत रहेन कि ना बोला करा, जवन करे तवन करे दिया अपने पतोहिया का। ना सिरजे सही मारे घर दुआर, त वही क बिलाए, वही क बिगड़े। अब तउ तोहार बीत बिताए गए। घर मा करकच ना मचावा करा हरदम बड़की जिज्जी, हमहू बहुत समझावत रहेन तुहका। लेकिन बड़की जिज्जी, तू हमरे सबका एक नाय सुनत रहू, एक। अब देखा ही है, 24 घंटा बोले के नतीजा। गए तोहार पतोहिया, गए, अब गए बजाए के। होई गवा के राम नाम सत्य। हाँ बड़की जिज्जी, अपना त गबई किहिस, अउ अब तोहरे कुली घरे जाबा, जेल में चक्की पीसे। अरे हमार ललका बहिनी, बचाई लिया हमका, बचाई लिया। हम नाय जानत रहन ललका बहिनी, हमार पतोहिया एतना बड़ा कांड कइ डारे। नहीं त हम ओका एक्कौ जबान न बोलित, एक्कौ जबान, कसम खाए के कहत हई। बड़की जिज्जी, अब रोए गाए कउनो फायदा वायदा बाय नाय। अब तउ जउन हुए के रहा तवन होइगा बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, ऐसे ना कहा, बचाई लिया हमका, बचाई लिया दुनो जनी। नहीं त पुलिसवा अइहैं त हमका बहु मरिहैं, बहु मरिहैं दखिनाही। ए बड़की जिज्जी, जो गलती केहे हयू त सजा त भोगइन का परे। अउर का, का ओका दूसर केहू भोगे आए? अरे ललका बहिनी, अब ऐसे गलती ना करबई कब्बऊ, कान पकड़त हई। एक दाईं बचाई लिया हमका खाली। बड़की जिज्जी, कैसे बचाई ली हमरे सब तुहका? हाँ, कैसे बचाई ली बतावा? हाँ, अउर का बतावा, सरहने तोहार पतोहिया फांसी लगाए बा, अब घर में खाली तू हऊ, तोहार पतोहिया बा। बचे बचावे क कउनो रास्ता देखात नाय बा बड़की जिज्जी। अब तुहका जेल गए बिना छुट्टी बाय नाय। हाँ, अब्बे जहाँ पुलिस खबर पाइस, तहाँ तुरंते आए, एका जाने लिहू बड़की जिज्जी। अरे नहीं दखिनाही, हमरे बड़ी डर लागत बा। अरे बड़की जिज्जी, यही कुल कांडे मा उहे लेडीज वाली पुलिसिया आवत ही, लेडीज वाली पुलिसिया इने। अब बड़की जिज्जी, बहु मारा थिन, वन्हन तो औरे ज्यादा मारा थिन। हाँ बड़की जिज्जी, हमरे हियाँ ऐसे एक कांड भा रहा है। हमरे गउँवा में हियाँ एक ठो पतोह रही ही, फांसी लगाए लिहे रही। ओकरे बुढ़िया का पुलिसियनिया यस मारे रही, यस मारे रही, यस मारे रही बड़की जिज्जी। मार मार के तुहसे कहत हई, पुठवा उठवा लाल कइ दे रही, लाल लाल। अरे दखिनहा बहिनी, अब काव करी हम? अरे मोरी मइया, हमका कउनो रास्ता नाय देखात बा। अरे दादा हो। अब गलती तो केहनी है बड़की जिज्जी, अउर नहीं तो का? न बड़की जिज्जी, तू अपने पतोहू का 24 घंटा बोलतू, न उ फांसी लगाए के मरत। अरे ललकी, बचाए ले हमका, बचाए ले, कैसे बचाए ले? हम जेल ना जाबे, जेल ना जाबे हम। बहुत मरिहैं पुलिसिया निये, बहुत मरिहैं हमका, दखिनाही। ए ललकी, बचाए ले हमका। अब रोए गाए कुछ मिले ना बड़की जिज्जी, एका तो तुहका पहिले सोचे के रहा। का करे 24 घंटा पतोहिया के जीव का लागी रहती रहियो। ई नाय करत यहा, ऊ नाय करत यहा, का बिगाड़ दियो, एका फूंक दियो। यस न पहिरा, वस न पहिरा, हंसा न करा, बोला न करा, यक्का करम बेचारी के बाकी नाय लगावत रहियो बड़की जिज्जी। तब की अब रोवती है। अरे ललका बहिनी, हमसे बहुत भारी गलती होइ गई। अरे मोरी मइया, अब हम काव करी? हम तउ नीके की ताई बोलत रहेन ललका बहिनी, हम काव जानी हमार पतोहिया फांसी लगाए के मरी जाए। अरे उ फांसी ना लगाए हुअत, ना मरी हुअत, अगर जिंदा हुअत तब हम ओकर गोड़वा पकड़ के माफी मांग लीत ललका बहिनी। अब कहतू सब जनी तो हम 500 दाएं उठक बैठक लगाए लीत। अब गंगा माई कसम खाए के कहत हई दखिनहा बहिनी, हम जिंदगी में कब्बो ओका कुछ न बोलित कुछ। हे भगवान, हमरे पतोहिया के हमका दइ दिया वापस। हम ओका कब्बो न गरियाउब, कब्बो न कुछ कहब। बिटिया खान ओका मानब, कुल टहलियो कराई लियब ओकरे साथे साथे। लेकिन हमरे पतोहिया का जियरा ना लिया भगवान, वापस कइ दिया। हे कोहड़ौना दानव मामा, तुहे 5 किलो लड्डू चढ़ाउब, हमरे पतोहिया के जिंदा कइ दिया। हे डेहवा पर के काली माई, हमरे पतोहिया के जियरा बख्श दिया। तोहका लपसी पूड़ी चढ़ाउब अबकी सोमवार का। दखिनाही। हाँ ललका जिज्जी, मोटका जिज्जी लाइन पे आवती है। हाँ ललका जिज्जी, हाँ सही कहती है। हे काली क चौरा पर कै काली माई, तोहरे चौरी पे रहस करवाउब। हमरे पतोहिया के लौटाई दिया, हमका दई दिया, ओका बहुत मानब जानब हम, आज के बाद कुछ ना बोलब ओका। अरे ओ अम्मा जी, इसकी कोई जरूरत नहीं है, आपने अपनी गलती मान ली, बस बहुत हो गया। का रे दखिनाही, ई तो जिंदा बा। अरे हाँ बड़की जिज्जी, तहार पतोहिया जिंदा बा। अरे उतार दखिनाही, उतार, उतार जल्दी हमरे पतोहिया के उतार। अरे मोरी माई, अबहीं तो हमरे जीव मा जीव भवा। आवा दुलहिन आवा, आवा उतरी आवा। हाँ, आवा, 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 धीरे धीरे आवा। का रे दखिनाही, ई फुरै जिंदा बा? हाँ बड़की जिज्जी, जिंदा बा तहार पतोहिया। अरे हमरे विश्वास नाहीं है बहिनी, लावा छुई के देखी तो। बोलो मम्मी जी, मैं जिंदा हूँ कि नहीं? हाँ तो, ई तो फुरै जिंदा बा। का रे दखिनाही, तब काहे तोहन हमरे जीव का सांसत किहा है? बड़की जिज्जी, तुहका सुधारे के ताईं, लाइन पे लावे के ताईं, हमरे सब नाटक करे रहन, नाटक। तौने तुहका अपने गलती की एहसास होइ जाए। हाँ मम्मी जी, मैं तंग आ गई थी आपकी खरी खोटी सुनते सुनते, इसलिए दखिनहा आंटी और मैंने मिलकर प्लान बनाया था। भतार काटी, तोहरे दोनों जनी का और कौनो प्लान नाहीं सूझा है? मारी हमार जीव परान कुल ले लियो।